भैया, भैया। हाँ? कहाँ जाता? भैया, हम बम्बई जाते। अरे, आवा, हम छोड़ देइत है। एसी छोड़ पा बम्बई में? अरे, और का एसी? का समझे बे, परसों अमेरिका से आया है। चला, कहाँ जाता? अमेरिका से आया? हाँ। कितना लेबे? बम्बई जाता, कितना देता? 1200 रुपये ट्रेन से लेता है। हम 1000 लेबे। और संगे रास्ता में फुल्की, चाट, रहबे, सब, सब व्यवस्था। अच्छा, व्यवस्था? सब, सब, सब। कितना लेबे? अरे, जितना जाता उसी कमाई लेबे। अच्छा, अच्छा, बैठे भी? बैठा, बैठा, बैठा। दारू पियोगे रास्ता में? अरे, बैठा, सब मिले, बैठा। सब मिले। पूरा बम्बई तक लिया जाब, एक दिन में पहुँचाओ। ठीक है, ठीक है। बैठा। पैसा दे दी? अरे, बैठा बे, आओ, देखा तुझे कौन ना? हाँ, चलते, बैठा, बैठा। जल्दी करा भैया। हाँ, सब, सब। कहाँ जाता भैया? अरे यार भैया, हमको तो दिल्ली जाए के रहा है। दिल्ली? अरे बैठा यार, बैठा। की जाए दिल्ली? पूछे, मुंबई जाता ही नहीं? भैया, मुंबई जाते। तो पूछे दिल्ली हो तो ये, अच्छा। पगलिए शॉर्टकट जानी दिल्ली से हम छोड़ दे मुंबई, बैठा, ये बैठा। बताओ, ये भड़वा कितना? कितना बताओ, तू जाता दिल्ली कितना देता? अरे यार भैया, हमको तो 500 रुपया लागा था। 500? हमका 400 दा, रास्ता में चाट, चाउमीन, फुल्की, फाइव स्टार होटल में नाश्ता। हाँ। जहाँ कहबे, समुद्र दमुद्र घुमावत ले चलबे, बैठा। का बात करता है? और का? और 500 रुपया में का लेबे, 600 रुपया में कुछ ना देखनी, बैठा। बैठा। कहो सही छोड़िए ना। अरे यार, नहीं जाता है, बैठा, इतना कम में क्यों ना ले जाई? हमका दारू पिए ही कहीं। चला, दोनों जने पार्टनरशिप हो गया है, आधी रास्ता में ना, चला। कि और आवे ना तो कह दे कि हाँ चलिए आप, जल्दी हो जाए तो सब लिया के चली। अच्छा। हाँ, ठीक। चला, ठीक है। तो यार भैया, बस अब खवइहे पियइहे ना? हाँ यार, बड़ा कम में ले जात बाटे, हमका लागत खवइहे पियइहे। हाँ यार, भाड़ा तो कम लेता है। हाँ, उस तो 1200 रुपया ट्रेन से लागत। कहा था। 1000 रुपया लेत बाटे, प्लस कहा था। हाँ। सब दी। यार, ये बतावा, इतना कम लेता है तो, लेकिन हमका कुछ पर शक होता है यार। आवे तो एक बार पूछ लेत बाटे, चला उला लेत ही कि नहीं गड़िया। भैया, लिया चलबे कि नहीं? शक है? अरे, शक नहीं है, अरे यार पूछा। भैया, इतना उतना दूसर को इतना कम में चला जाइए, तो सब नहीं, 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 ठीक है। ठीक है भैया। ए यार, इतना कम में लिया जाते हैं ऊपर से। हाँ, वो पूछत रहेन, कहेन, कहेन, सब कुछ। वो इतना फैसिलिटी क्यों ना दे, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, बस चला, बस एकाध जने और आ जाए। कितना देर में चलबे? बस, बस एकाध जने, क्यों आवत, कह दे, हाँ, हाँ, चलिए, ठीक है, बस एकाध जने। कहाँ? हाँ भैया। कहाँ जाता भैया? जाते बस इसमें। कहाँ, कहाँ इसमें? डेरवा जाते हैं। अरे बैठा, डेरवा नहीं, देखा रहा दिल्ली, मुंबई वाले हैं, तो का रास्ता में घुमाए लाओ, 500 रुपया में जा, चलब संगे लिया, संगे रास्ता में सब चीज खवावत पियावत। क्या मजाक करा यार? क्या यार, सुना, पहले जा ना, 500 रुपया में तोका सब खवाए पियाए के, सुना, फाइव स्टार होटल में समुद्र बीच सब घुमाए के, चाट चाउमीन जौन खाबे सब, 500 रुपया में। हम तो भी जाते यार, इसमें सिर्फ जाइए तोका संगे 800 रुपया दे लियाओ को संगे। क्या बात कर रहे हैं, ऐसे क्या जाए था? मैं परसों अमेरिका गई, पूछा, गरीब नहीं। तू हाँ यार, यार, हाँ, ते दिल्ली जात यार, बम्बई जात, बम्बई जात बाटे। यार भैया, एक बात बताइए, चली जाए हूँ। नहीं जाए क्या ना? अरे, भाई, जाए, इतना जाए। कम, हाँ, तो बैठा, बैठा। लेकिन यार, 800 रुपये ज्यादा बोलता है यार। अरे, तू जौन चाहे तम दे जा, बैठा, बैठा। 500 रुपये दे हाँ, भाई। बैठा, बैठा। भैया, चलबो करबे, खाली भरबे करबे। अरे, रुक जा यार। का सुरती खात बाटा, चला। सुरती हमको दे यार। ऐसा करो, लो, 500 रुपये एडवांस ले जा। एडवांस? अरे, तोरे सब खातिर समोसा वमोसा लेके आई ना, वही काट ले। अच्छा, अच्छा, अच्छा। बड़वा मा। राती सुरती हमको ना रुको, हाँ, दे, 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 500 दे, रुका, रुका, रुका। ये पैसा लेबे एडवांस? पैसा दे, रुका, समोसा वमोसा लेके आई ना। अच्छा। ला पैसा। हाँ, तू दे पैसा। ला, ले। तू दे। ले। तो चला फिर, पैसवा लेबे। अरे, बैठा, समोसा वमोसा लेके आई, खा चला ना। अरे नहीं, ऐसे चला। तो सवारी वारी ना भरा भाई, अब चला। सवारी नहीं तो सब खाए पिए खातिर लेते आई, रुका रहा बस। हाँ, हाँ, जा। कुछ समोसा वमोसा बढ़िया छोला वाला लेके आओ, ठीक है? जल्दी आवा। जा, जा, जल्दी लेके आवा। ठीक, ठीक। और कोल्ड ड्रिंक लेते आया। कोल्ड ड्रिंक में भैया, दारू बात चल रही है। भैया, तो उसमें क्या है, बैठा? अच्छा लगा था। अरे यार, बैठा ही जात है हम सबके। गाड़ी वाड़ी कतौ ना जाए, यहीं रही गाड़ी। भैया, हम बम्बई जाते, बुक करे बाटे, कहाँ 500 रुपया दे, समोसा लावेगा। गाड़ी हमारे यहाँ पैसा के का दे है? तबे यार, 500 रुपया लेते हैं, तबे हमका शक होत रहा नहीं कि इतना कम कैसे जाता है। उहे तो हमहू से 1000 रुपया लेत रहे। अरे यार भैया, अभी जादू ना कहो, चली जल्दी पकड़ के पैसा अपन ले ली जाए। हाँ, चली, चला। ली यार, आज के काम हमारे होइन गया है, हमारे आज के